इतनी ठंडी पड़त है, इतनी ठंडी पागल हो गई मनई। का चच्चा, का हाल चाल बा? ठीक बा, कहाँ से आवत है? अरे राजू, हाँ, घर है, तलवा है, देखत रहे। अरे, इतनी ठंडी पड़त है, का ठंडी बहुत पड़त है। तू नहाना वहाना ना यहाँ 15 दिन समझ लागत है। अरे, के कहा है? अरे हाँ, कोले के पतोहियत कहत रहे, मिली रहे वहीं डगरिया में। अरे छोड़ता, सही तो सही है, 15 दिन हो गए नहाए हमें। सही बात है, तू महकत है। और अगर बहुत सही महकत है यार तू। अगर जिंदगी बची रहे ठंडी में, मई जून में राजू बराबर दबा के नहा 2-4 घंटा। हाँ। मल में। तो निकल गया। और का राजू, ठंडी में जीव दे चली, मई जून में नहा सारे, कौन टेंशन बे? तब बतावा, कहाँ जात है तू? ठीक, और गाँव में काला कांडी हो यार, सुना है? कौन कांड, हम ना सुने। अरे का राजू, गाँव भर लत्ता जरी फुहर काहे का गन्हात है? अरे हम ना गए कतौ गाँव में, का बात बा, कहाँ गए? अरे पोकई नई टाटी फारन काल फाड़ दे दखनी कवन। नई टाटी? हाँ राजू। केकर? अरे अपने नई टाटी बांधे रहे सरपते के। हाँ, हाँ। पता न कौन रतिये में फाड़ दे है। फाड़ हिल गए होंगे अंदर करे। नाही राजू, फाड़ बस भगवे के है ना हम। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तब? फाड़े के राजू, आजकल कुकुर गाभिन नहीं घूमत हैं, उनमें फाड़ के जब बच्चा दे दिया तू उनको अथवा में। अच्छा। तो उहे है। तब का करबे तब? जाते ताले ओरी। ताले में कुछ कापो पर लगाया है का? नाही राजू, कापा नाही लगाया है। हाँ, ना तब का ताले में ठंडी में मरे जाता है? नाही यार, वह घर छोलनी आवत हिन ना। हाँ। वह यार, वह ताक तुक देखत हिन, केहू ना, वह सरसैया भर उपारत हिन और बोरवा भर जवन है लेके चल देत हिन। अरे तब जा भाई रखा, हमरे अंदर परतिन का? नाही रे भाई, चलता कहाँ तुहूँ देखे कोई देखे ना, हम जात ही। भाई, तू खा पिया जा देखा, कुछ कापा पर जरूर लगाया है भाई, जा तू। नाही राजू, कापा नाही लगाया है। भाई, हम 3 बजे आओ ने, जा, जा। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया। अरे बाप रे, खूब कबूतर उतरा है। अब चला, आज हमरे फसल में लागत कबूतर फंस जाई। कौनो आवत नाई है, कौनो नाई है। चला तई आज कबूतर फंसाउब। अरे बाप रे बाप, खूब कबूतर उतरा है। बढ़िया, सारी एक फसल फंस जाई। मजा आए। फिर एहरा रहा, खूब कबूतर उतरा है। कौनो आवे न बस। अब हाँ, हम कलैया में, कलैया में बड़ा मजा आवेला राजा। अरे बाप रे, हाउ सरवा पतनवा का करता हूँ। अरे बाप रे, हाउ कबूतर उतरा है, इनको लगाए का जाल, कौड़ो लगा सार कहा कि कुछ ना लगाए है, लेकिन सारे यार कबूतर फंसावत है, सारे रह, सारे को मार दे, उड़ाइन दे सारे। अब भाई बहकाए थे सार, कौड़ो लगे कहे से कि कुछ ना लगाए है। अरे बहुत कबूतर उतरा है, ढुला रहा सारे के। अरे, इतनी सारी जाली। अरे, उड़ गई। यार, बेकार है, यहाँ का एकदम पगला है। का भा? का उड़ा दिया हमार कबूतरन, इतना सरसई और से डाल हमको इतना दिन परचाय रहे। हाँ, तो का भा उड़ा दे? तू कहे घर में कौड़वा लगा है, हम जात है ताले में, आए के कबूतर फंसावत है, उड़ा दे, तो का भा? मारा एकदम लोभ कर दी, इतना कबूतर रहन देखा था, कितना कुल उड़ गए। तो अच्छा, ये अब आज दो चार ठे मिल जाते हैं। तू ठंडी 15 दिन नहाना ना है, अब कबूतर मतलब ठंडी पड़त, कबूतर तू अच्छा, फंसा छोड़ो, हुआ है। कुल कहानी खत्म कर, कहाँ जात हैं? कहाँ जात रहे, ऐसे आए रहे देखे का नाम के, जाए देखी का नाम, पद्दन कह रहे हैं कि जात ही ताले में हो गया, चला आए, कह रहे 3 बजे आओ। अरे, जवन है तालवा में सरसैया कुल पाल लग जाते हैं, कोई रहियन। हाँ। चला भाई, आज देखे जा यार, घरवा हम बिगड़ गए रहे। बिगड़ गए, चला देख ले। हाँ, तो माई कहा कि चला जा, जवन है, उ कुल कोहरे सरसैया पाल लग जाते हैं। बोरवा में भीतरा भर लिए भर लेथिन। और तू तो मारा आज नाश कर दिया इतने कबूतर उड़ा के राजू। हाँ, तो हमसे, हाँ, हाँ, बतावा। ये कहा था यार, तो कबूतर मारा उड़ाए दिए। हाँ, उड़ा दे। ना बहका दिया, मत उड़ा, उड़ा। ये बतावा। हाँ। यार, हमरे माई ओई का चौचियात रहा थिन घर, हमरे ना समझ में आवत। हाँ। अरे देखा ता सरसों बे इतनी बड़ी बड़ी बा, के उपारे? के उपारे? हाँ, सही बात है, हाँ, के उपारे? ठंडी पाला में बैठे रहत रे, बैठऊ ना देते यार आजकल बुढ़ापे। और तोहार? तोहार तोहू से नान नान बे। हमार त अँकुरी नाहीं नाटे, जिन तक बात वो के उपारे। तब एमन के उपारे है? घरे वाले यार, तोहरे मलकिनियो डाहिने आवत। बोए रे सरसों तो जाम बा पलकी छिने यार। हाँ? पलकी अरे जाम तब यार, पलकी कहाँ से आई गई? तब? आई गए एक आग बिये। अरे यार कक्कू। अरे राजू, हवा देखा, दो ठो मेहरारू हैं यार। वो खचरनिया सरसइयन धा जुटी हैं ने। अरे यार, एक काम करा, अब जहाँ ओसे सरसई खेते में उपारत हैं, हाँ। अब वो सब जानत ना है कि केकर खेत हवे। केकर खेत हवे। आवा चली, हम सबे अकड़ा जाए, कह दी हमार से खेत हवे। चल, चल, हाँ? चल, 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 अब चल। अगर सरसई उपारे हो, तुम्हें मजा पानी लिया जाए। चल, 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 हाँ? चल, चल, रात के, हाँ, डेरवा, ठंडी, तेरवा, हाँ, ठंडी। नंबर संबर मांग लेवा जाए। हाँ, ठंडी में। गजब उपारत जाए, आवत है हमसे, चला, चला। उपारे। उपारा आवत है, आइ गए हम तो, चला। हाँ, बहुत सरसों हेया बाटे हो, देखत हऊ है, कहाँ ठंडी पालन चलाए हर, चले हम उपार लेवत जाए हर। हाँ दुल्हनिया, चौपाल कहाँ जाबे जाड़ा पाला में, अउ चल हम उपार लेवत जाए है। हाँ। इहे बा देख ले हर। नाही, केहू ना देखाता है। नदी गाड़े आवे ना नाही, नाही आई है, उपार ले। चलो उपार हाँ, लेवाई बोरा भर भर ले चल। हाँ, और कहाँ ठंडी पाला कहाँ कहाँ चलबू हर? उपार ले, उपार ले, उपार ले। बैठा हर उपारा भरा चली। लखत रहा कर दुल्हनिया, लखत रहा कर। हाँ, लखत रही नहीं तो आ जाई। हाँ, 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 ये। देखा, खूब काजनी के करे घरे के आई, हाथ गन खूब उपारते हैं ना, रिया। रिया के घर बाहर उपारत हैं। उपारते हैं, चलो बताओ अपने बाप के खेत ये है। तो सही भन मार दे तू हर से। कट कुट गया ठंडी में मार से के। ठंडी पालम कट कुट गया है। ई बताओ, जे कहाँ से तोहर सरसई उपारत रहे? सरसैया ना उपारत है, का करत है? गौ रस करेजा कहे छौछियाए पड़ू है। छौछिया पे बताओ, ये का करेजा ना है? हाँ, अरे जवान हंसिया तान दिन, हम तो कहे आज लाई नहीं कर देना। सरसों देखा तो करेजा के ना, पुरान बहन कर करेजा। अरे देख ले, अरे देख ले, सब चोट्टी नीन के। करेजा रस कहे छौछिया देखा, ई करेजा ही है, का देख ले। अरे। अच्छा, ई बतावा, ठंडी पालम के करम जाई? अरे, ठंडी पालम के करम जाई त का हमरे के बा देखाई के? अच्छा, सुनो पहले, ये कहा थे कि करेजा, हाँ। हैं? तो हमार से करेजा रस बाटे पुरान बे। अरे, बतावा। रच हमसे करेजा कह दे तो हंसिया तान ले हैं। बतावा। हाँ। अरे, देख ले इनकर अंधेर। तब हमार करेजा सरसों उपार ले हैं, हाँ। और इनकर रस करेजा कह दे तो छछियाए पड़ी, हंसिया तान ले हैं बड़े जोर से। अब हाँ, ना गिरे भारा न हो तो मार दिन गर्दन ही उड़ जाए। कट जाए ठंडी। गोरे झाका झुका ना, ई तोहार खेत रहा? ए, केकर खेत है, ई बतावा? अरे भैया, हम सब ना जानत रहे तोहार खेत है खेत भैया। है। आज दे टेंटो बोलत है। हाँ, ये और ज्यादा बोलत है। तोहार से खेत है भैया। ना उपारे होई। ठंडी पानी। अच्छा, छोड़ो, जाए दे। मोबाइल नंबर मिल जाए का? ए, नदी गाड़ू। अरे, अरे बाप रे बाप। लात मारूंगा, नानी को खाना कहा था कि तो नंबर ले आई है। ए, देखा, हे बुढ़िया के। बता दे था ये बहन। अरे, हाँ, हाँ। थामा, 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 अरे। रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे। ए, यार, ये तो एकदम चोपा सोरू के सीना जोरे करत है। और सरसों सौपारू काहे के? रस के सरसों उपाल है, तू भी तो तू नंबर मांगबा। नंबर मांगत है तो हम कहे, कब हम इसे बीमार उमार हो गया, ठंडी। मार दे तो हंसिया ला गर्दन उतर जा, हम जान ले, ऐसन डाइन है, बहुत जने खाए चुकी है ये। तो अब देखा ले। ए, कौन डाइन हो, कितना जने खाए हो? ये नंबर मांगे। अरे अच्छा, हमें खाओ अचिन, हमार जो जितना उपारा हो सरसों, उतना हमार लगत दे दे। लगत दे दे, हाँ, लगत दे दे हमार। भैंसी चलावत चलावत पिसान थक गए हैं, तो ये भी हम चोरी करे गए। तो हमारे खेतवा देखान तो हैं। हम जानत रहे तो हैं। जानत रहा का? जानत रहा? जानत रहे तोहरे नंबर मांगा था। अरे देखा इनका, अरे देखा यार। रात भर मिस कॉल मारा जाइए, हम सब सोई न पाई है। हाँ, मिस कॉल मारे। दुखे तकलीफ में काम है, आज मिस कॉल मारे। अरे देख ले, देख ले, देख ले। ये बूढ़ है ना जवान है। ए, तू यार, ये बुढ़ापा में के लागे राजू? अरे देखा, भैंसी के अपने खियाई है और दूध ये खाई है और हमारे सब सरसैया से ऊपर है। ऊपर है। हाँ? आजकल अच्छा, खाई ना, अगर यार दिखाई गया मेरे डांट, तब तुहाँ से बता दे। मनैया, ई सरसैया खाएगा तो मनैया खाई ना हो। अच्छा, चलो ठीक, नंबर वो दे दो, आओ पार। चलो, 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 कहाँ से बहुत जल्दी। बाप रे। अरे भाग भैया। भाग ले। इन्ने राती काड़े बहुत छिनरा दिखात रहे हैं। सरसों उपार लेत गए, का इनकर नंबर दे दे है। चुप रह दुल्हनिया।